हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम निमोना की रेसिपी लेके आए ही। वीडियो में अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब कर लें, बेल आइकन का दबा दी हैं, जिससे जो भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। सबसे पहले तेल गरम करके ओमा हम आलू का फ्राई कर ले हैं। चाहे जौने भी शेप में आप आलू काटा चाहे काट लें। ओकरे बाद जौन बचा हुआ तेल रहन, ओमा एक चम्मच जीरा, हींग और दो तेज पत्ता डाल के तड़का लगा दीन है। तड़का थोड़ा होइ जाए देहे है। तब एमा हम दरदरा पीस के मटर रखे रहे हरी वाली, ओका ऐड कर दीन और खूब बढ़िया चलावत हुए भुने हैं। मटर का तब तक भुने का है जब तक कि बढ़िया सा एक सोन्हा खुशबू आवे न लागे। इधर हम दूसरे गैस पे हम चावल चढ़ा दीन है, जैसे कि निमोना और दुनों साथे साथे एमा पक जाए। निमोना देखा भुनत ही हम अच्छी तरह। जब निमोना भुन जाए तो आलू वाले थाली में इहू निकाल लीन है और फिर कढ़ाई में तेल डाल के ओमा हम हरा वाला मसाला पीस के रखे, जेमा अदरक, हरी मिर्ची, धनिया, काली मिर्च, जीरा, प्याज, लहसुन पीस के रखे रहे, ओका ऐड कर दीन है और एका थोड़ी देर भून लीन है। भुने के बाद जब भुनाए जाए अच्छी तरह मसाला, तो एमा सूखा मसाला ऐड करब, जेमा हम ऐड किए एक चम्मच हल्दी पाउडर, एक चम्मच धनिया पाउडर। मिर्ची हम पहले से ऐड किए रहे, इसलिए मिर्ची अबहीं नहीं ऐड करते, नहीं तो बहुत तीखा हो जाए। एक चम्मच सब्जी मसाला और आधा चम्मच गरम मसाला ऐड कर दे और एका चलावत हुए भून लेवे। जब मसाला पक जाए तो आलू और जौन हरी मटर के पहले ही भून के हम रखे रहे हैं, ओका एमा ऐड कर देवे और चलावत रहा तक एका अच्छी तरह भुने का, खूब बढ़िया मिक्स कर दे का मसाला में। चाहे तो आप 2 मिनट ढक के भी धीमी आंच पे एका पकाए सकत ही, और चाहे तो खोल के चलावत रहें तो 2 मिनट तक भून लें अच्छी तरह। जब अच्छी तरह भुन जाए तो एमा पानी ऐड कर दे। पानी जौन है आलू और निमोना दुनों सोख लेते, इसलिए इतना पानी डालें जिससे कि बढ़िया सा हमारे एकदम न गाढ़ा होए न पतला होए। नमक ऐड कर दें और एका ढक दें पके के लिए। लगभग 5 से 7 मिनट तक एका मीडियम आंच पे पके दें। जब आलू पक जाए, इधर हमारा चावलो पक गया है और निमोनो हमारा पक गया है। थोड़ा थोड़ा आलू में कसर रहा, तब हम टमाटर और दो ठी हरी मिर्ची ऐसे ऐड कर दे ही। अब एका चलाए दे और 2 मिनट तक फिर से धीमी आंच पे पकाई देबे, जौन तनी तुनी कसर होए उहो पक जाए। निमोना हमारा तैयार हो गया है और चावलो हमारा तैयार हो गया है। चला सर्व कर लीन जाए। ऊपर से धनिया पत्ता ऐड कर दें, गरम मसाला थोड़ा सा ऊपर से फिर से ऐड कर दें। देखें कितना डिलीशियस लागत है। चावल के साथे निमोना खाएं और एंजॉय करें। फिर से कहा था, ये वीडियो में अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब कर ली हैं, बेल आइकन का दबाए दी हैं। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए राम।